देखो। नमस्ते। अरे, खुश रहा, बैठा, बैठा, बैठा। नमस्ते मैडम जी। खुश रहा। अरे माता जी, बैठा। माता जी? बैठा। हम पढ़े आए कि माता जी है क्या? अरे बैठा, बैठा। अरे पप्पा। ई बतावा, पढ़इ आई हऊ, पढ़ावइ आई हऊ? अरे पढ़इ आए है, पढ़ावइ आए है, ये पढ़ावइ आए हुए तो का तोहका हम पढ़ाई, तोहरे लगे आई हम? अरे का माता जी, तू तो कमाल कइ दिहे हऊ। तोहे त नात नतेरुआ बेटवा बिटिया के पढ़ावइ त हर समय, अब तू आई हऊ पढ़इ, का करबू पढ़ के? अच्छा बतावा, तोहे पढ़ावे के मतलब बा कि तोहे यह लिखे के मतलब बा? देखा बताई, हाँ, बतावा। सरकार कहत हन कि सबके साक्षर बनावे के बा, निरक्षर हमरे भारत में एक न रह जाए। तब का बूढ़ा, जौन बुढ़ापा है, कितना बा बेचारा अनपढ़ गंवार है, हैं? सबके पढ़े चाही। एक तो मोदी और योगी सरकार है, वो औरो जोर लगाए हैं कि सब साक्षर बने। काहे के नेटे पर रहे के बाटे, पैसा ला कौड़ी और दस्तखत करइबा, अंगूठा जिन लगावा, अंगूठा में धोखाधड़ी बा, जाना? अच्छा, ई बतावा माता जी, तू तो इतना समझाई ना आवत हऊ, पढ़ऊ हऊ का तू? अरे नाहीं पढ़े है तो का है, इहो नाहीं बा। अच्छा, माइंड तोहार तेज बा। आ माइंड तेज तो बटबै की है, जब कहीं का जमाना रहा है, बाप महतारी कहाँ ई करा घास छोला, तब पढ़ाई ना रहा तो है। माइंडिया तेज बा, पढ़े का जरूरत बा? माई कहत हऊ हो, मैडम? अनपढ़ गंवार हैं का? का कहत हई? कहत हई माई? माई कहत हई। हम माई कहत हई, वो माई कहत हई। ना, सुनता जानत है, बुढ़ौती कान कमजोर हो गया था। तो चले, चली, बेला आइब का किताब उठाई पढ़े चली आउब, हम तो यही नाहीं समझ पावत हई। ऐसा है। तोहे पढ़ावे के पड़े। प्याज ना निकोला। जवन तोहे करे के बा, तवन करा। चला पढ़ावा। तो केतना देबू महीनवा? 6000 पहले भेजा ली हम। हाँ, तो मास्टर साहब कह रहन 6000 देब हम। हाँ, तो जब पढ़ाबू अरे, तब। तो हम सब दे पैसवा। ई नहीं, पहले अच्छा, चला ठीक बा। हाँ। तो तोहरे सब का आवत है का? एका बतावा पहले। अब आवत हमरे कुछ नहीं। आवत बा, क से कबूतर, ख से खरगोश। अरे, कितबिया खोलबो, क से कबूतर करत हऊ। कितबिया खोला, खोला, का लिखा बा? कितबिया में कौन कुछ बा? हमरे कितबिया में जौन बा, हमरे अउबे नहीं करे। हमरे सुनाता ना, कैसे बोलता है, तेज से बोला। हमरे कितबिया में जौन बा, अउबे नहीं करे। उल्टा किताब लेहे हऊ। ऐसे किताब ला, ला पढ़ा। तोहू खोलबो? हमरे पहिले लिखा बाटे। का लिखा बा? का लिखा बी? देखा, तब के जमाना में इतना हम पढ़े रहे, उहे हमरे आवत है। का आवत? बतावा। क कानून का, तारे कू, हाँ। बारे कू, अहमद कू। हाँ। ये इतना हमार बाबू पढ़ाए रहे। बाप रे बाप। बड़ी तेज बाबू तू। हाँ। तू हो? और आपके जमाने अरे, हमारे तो कुछ होते रहा ना। अरे, तो हम कुछ सुनावा। कहत बा भारत माता की जय हो। नहीं आवत। क से? क से कबूतर। ख से? गदहा। ख से? तू पढ़ा हो। ख से खरगोश। ग से? गदहा। ग से? से? घड़ी। घड़ी। अंगा माने? कुछ नहीं। हाँ, इतना समझ त बा, तू सब पढ़े, माइंड तेज बा, पढ़ ले। माई तेज है। माई ना तेज बा, माइंड तेज बा। माई तो अपने घरे है ना। ई माइंडिया तेज बा। ये माई, माई तोहार तेज है। माई का लागो? माई तेज है। अरे हंसा जिन, जा भैया पढ़ा है, ध्यान दे किताबी पे। अरे बाप रे बाप, माई का है मन है। ABCD पढ़ सुनावत जा। अरे और कुछ पढ़ाऊ, ABCD हमरे अउबो ना करे। अरे जवन नात नतेरुआ होही, ABCD पढ़त होही, त कुछ धसा होई दिमागवा में, तोहार माइंड बड़ा तेज देखाता, पढ़ तू ना। तू पढ़ा। A। A। B, एक ना, A। A। B। B। C। C। D। पढ़ा। पढ़बू हो, हम वही कुल अकेले पढ़ी। पढ़ ले तब हम। D। E। E, E, E। F. F. G. G. आ एकरा को बता दे तू उनका। B C D E F G, उनमें से मिश्र हैं पंडित जी। पंडित जी ने खाया मलाई, उसमें से मिश्र हैं इंदिरा बाई। इंदिरा बाई ने खोदा गड्ढा, उसमें से निसरे गांधी बुड्ढा। गांधी बुड्ढा ने फोड़ा अंडा, उसमें से निसरे तिरंगा झंडा। बहुत बढ़िया। ई का भाई? तो पढ़े लिखे हऊ, और वो तो एकदम ही गदही बाई। अब गदही, अब जानत हऊ है। ई तोहरे घरे के हइन कि पड़ोसी उड़ोसी? घर आके आवत रहे, कहे हमको लिया चला, हमरो नाम लिखवा दे। कहो तू पढ़बू का? अब माई न कहा थी तोहरे माई सुनात बा। अरे जब पढ़ाबू तो आए हमरे ना। अच्छा, एक दुइ गिने आवत है? गिनतिये गिने तू भैया, पढ़ा 100 तक गिनती गिने पहले तक। एक। हाँ, शाबाश। दो। हाँ, शाबाश एकदम। पाँच। आठ। तीन। हाँ, इन्हें कहते धीरे धीरे, कहते जोर जोर, कौन मैडम हऊ है? हमसे पहाड़ा पढ़ो और चाहे गिनती गिनवाओ, हम पढ़। अच्छा, पढ़ा तू, गिनती गिना माता जी ता। हाँ, बताओ। एक, दुइ गिन ले। एक, दुइ नाइन। दो दूनी चार, दो तीन छः, ई आवत है, पहाड़ा आवत है? हाँ, हाँ, ई दुइ पहाड़ा पढ़ा। दुइ के दुइ। शाबाश। दू दूनी 10। तियाई 12। दो तियाई 15। 20। अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दू तियाई 20। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। चौक 40। हाँ, हाँ, हाँ। दू 50। हाँ, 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 और ऊपर, और। दुइ छंग 12, दुइ सते 72। 72। दुइ आ 16, दुइ दहा 18, दुइ दहा में 40। शाबाश, वेरी गुड, एकदम फर्स्ट क्लास, नंबर 1। और का पढ़बू? ये तो आवे, और कौनो स्कूलिया में मैडम नाहीं है, इसे खातिर कैसे मैडम है? अरे, तू सब इतना अच्छा पढ़ाई करते हो, तोहरा से इनाम मिलेगा ना। पढ़ावत, पढ़ावत। तोहरे बिना किताब खोले पढ़े आवता। अरे, कुछ पढ़े रहे, पढ़े। सुना पहले। हाँ। तू तो एमन पास होइ गऊ। हाँ। ओ किताबे उल्टे पकड़े रही, ओमन पास होइ गई। हाँ। बस्ता लेहे हईन, ओका खुले ना आइबा, ओहमा पास होइ गई। तो 6000 रुपयवा वही बड़के मास्टरवा के दे दहू, और तोहार से हाथ जोड़ते भैया, तो ऐसे पढ़ाई चुके।